अरे बड़की जिज्जी, का हो, का बात है हो? अबहिन तो तोरे घरन की कोनो महक वहक आवत नाई बा। अइसन लागत है कि अबहिन कुछ बना वना नाई का हो? कैसे कुछ बन जाई, पहले तू ही बताओ दखिनहा बहिनी। हमरे घर के कुल रिवाज जनबे करेलू, उल्टी गंगा कुल में बहा रहा है। अब ई बाटे, सबके देख लियो, एक दिन पहिले बनाए बनाए के धइ लेलेन। आज जौन थोड़ बहुत बचा रहल ओका बनाए लेलेन, लेकिन हमरे घरे आजे बनी, वो सजवक टहिया कुल एक के लागे बनी। जे बनावे तेहू मर जाए और जे उबाले करे तेहू मर जाए। मने तू ही सोचो, 300 घर के गाँव होई, यम्मे बाँटे खातिर बनावे के केतना कुल लागत होई। लेकिन हमार बुढ़िया नाई सोचली, ई नाई सोची कि हाँ, कई एक दिन पहिले बनाई लिए और या बनवाई दी थोड़ बहुत। कही कि बनी तो वही दिना बनी, चाहे जैसे बनाओ। अब का बताई, अपना तो कही कि घुसुक लियली, आ हम कहाँ जाई? और ऊपर से एक तो भूखी प्यासी रहा सुबेरे से, ओकर और दिक्कत। जाओ जिज्जी, हमरे छोटकी बहिनी एक बार बड़की दीदी है, उनके कुल के कुल चीजिया एक दिन पहिले बनाई लेलेन, खाली तिला बनावे लेन सजवा के। अब बहिनी वैसे हमरे नैहरो तो हुआ ले, लेकिन जैसन हुआ ले हमरे यहाँ वैसे करे के परी ना। अब जैसन देश वैसन ही भेष बनावे के परी। अब खाओ का कैली अम्मे हम। अब जब ऐसे हुआ ले जिज्जी तो का करबू, मजबूरी में करे के परी। आ ई बताई दी, कोनो जरूरत पड़ी या कोनो काम लागी तो तुरंत हमें बुलाई लियो, हम आके करवाई लियो। काहे बहिनी, तू नहीं आज उपवास है? नाही जिज्जी, हमरे यहाँ तिलकुट वाला चौथ रोहिबे नहीं कराले, तो इकट्ठे हम नाही रहिले। एक ठो हमार घर बा देख लियो कि ऐसन कोनो त्योहार नहीं है, छोट से लेके बड़ा, जो रहे के ना पड़े। एक ठो तोहार घर है, खाली पूरे साल में दुइये त्योहार रहे के पड़ाले। अब का करबो जिज्जी, तोहार बूढ़ा ही रीति रिवाज ज्यादा मानली, आ हमरे बूढ़ा मनबे नहीं करनी, तो का हुई? सही कहियो बहिनी, अपने अपने किस्मत के खेल हुए, जेकर किस्मत में जवन लिखा रही हुए हुए। त ठीक बा जिज्जी, हम चली ते घरे, और जैसे काम लागी तैसे केहू पठाई के हमें बोलवाई लियो। बहिनी का बताई, तू हम बोलवाए तो लीत, लेकिन हमार बुढ़िया मुँह पे कुछ नहीं बोली, लेकिन अड़वा हमें जिए नहीं दी, इतना गरियाई कि पूछो ना। जानत नहीं हो, ठंडिया में 7-7 8-8 दिन नहीं नहाली, लेकिन पंडिताइन ऐसन बनी कि जैसे सती सावित्री हुए। अब जब ऐसन बात बा तो रहे दे जिज्जी, अपने कैली कैसो का करियो। ठीक है बहिनी, चलो अब पूजो के टाइम आयु, प्रसादवा लेके चली जायु। अम्मे तो बिल्कुल आई जिज्जी। इतना कंटास रंगोली बनाए हम ना कि बूढ़ा देख के गदगद हो जाइए। का बताई अपने बूढ़ा मारी के, कही तो चलो पूजवा उजवा कर लिया जाए, अब 10 बोरी दाई निकलिए, देख के लागे फिर पानी वानी पियल जाई। लेकिन ओकरे समझ में नहीं आवत है, कहा कि नहीं, जब चाँद निकल जाई तब तक कुल काम होई। अब बताओ भैया बहिनी लोग, आपो यहाँ ऐसे कुछ होले का? एक तो कुछ खाए पिए के नाई है, ऊपर से ये हम भूल के और खाए ढारा थी आज। अब का बताई, जवन जवन कही तवने करे के परी, अपने मनक तो नहीं कह सकित। हे गणेश भगवान, जल्दी से चंदा मामा के बुलाए दियो। हाँ, काश हमरे खराई वराई हो जाए तो मेरे जुकाम बुखार कुल रही। हमार बुढ़िया मेरे कामे ना आई, खाली ताना दे कामे आई। वैसे जब ई कुल त्योहारवा होला तो हमरे मना में एक बात चलल है। ई बताओ भैया बहिनी लोग, मतलब औरत भूखी रहे, उहो अपने आदमी खत्ती, अपने बेटवन खत्ती। अब बिटियन खत्ती तो कौनो त्योहारवे ना बना है कि हाँ बिटियन खत्ती भूखी रहो। अब बिटियवा से सब उ करल है कि बिटियवा चल के आगे चल के करवा चौथ भूखी रही, है भूखी रही। ई बताओ, ई कुल त्योहारवा हमरे मेहरारुअन के लिए है, आदमियन खत्ती कोनो त्योहार नहीं है कि अपने मेहरारू खत्ती भूखा रहे। यही के नाते अब के मेहरुए जवन करली ना, अपने आदमी से मजावली, धोआवली, पोछा लगवावली, एकदम सही करली। या हमरन के कोनो इज्जतिये नहीं देगा है, तो हमरे इतनो नहीं करवाई। कम से कम तब नहीं बदला ले पाए रहन पहले, तो अब तो ले जाई। हमारे जे जे बहिनी लोग अपने आदमी से काम करवाओ, तो ये हम सबके साथ हैं, क्या कुछ कही तो हमें बतायो। अरे हे बहिनी गबगबा है, सुना तनी। का बे अम्मा, तू छतप काटे चली आई? हम बनाए बनाए बहन, देखो, कुछ बढ़िया चिकन उक्कन कई के रंगोली वंगोली बनाई सजाई दिया ना। माई नहीं के तू कितना बार समझाई कि यक्के जगह दिमकवा नाई घुरे से रहे के चाही, आरी बगली भी देखे के चाही। कहन है कि जा साफ वाफ कर ले, सजाए उजाए ले और देखा करे, जैसे जोरी दाई निकल के तैसे हमें बताए। अब निकल के इतना ऊपर जोरी दाई आई गई, अब इन थोड़े देखान नहीं। अरे अम्मा, हम देखेन नहीं। अम्मा, हम देखेन नहीं। जाई नीचे से पूजा कुल सामान लेके आओ, पूजा करी। जाई तो, जाई तो लेके आई थे। ई आजकल के पतोह इहो नहीं सोचिहैं कि बूढ़ पुरनिया घर में भूखा है, प्यासा है, तो ध्यान से कुल काम कइ ली। अब बताओ, हम इनके भरोसे बैठी होइत कि अब्बे चदवा निकली तो बताइहैं, तो हमारे रतिया भर बैठी रहि जाइत।